अबे हमका जनते ना, घरे से उठवाइ लेब तोका। तू उठवाइ लेबे घरे से? और का? बता, बता, उठवाइ ले है। तोका बताई थे, हमका धोखा दे है ना। तू जबरदस्ती आए रहा, ठीक है, या नाते हम मान ले रहे, जा अब हियाँ से। हाँ, तो पहिले कह दे तो हम जबरदस्ती प्यार न करब। तोहरे सहूर ना, एक पैसे के हम जानत रहे, जब तू हमका प्रपोज करे तब। कहो ज्वाला। हाँ? ई का करता है तू? बरस। अरे तो यार, बरस करता है, कपड़ा धोवे वाला बरस लीन है। अरे तोका बरस ले ले रहा करे वाला यार। इहो करे जात है। आहा, एकदम पगला का, काहे बरे ई करता है? भैया, किस डे आवता है ना, वही तैयारी करते हैं। अच्छा, मतलब दांत साफ करता है तू? भैया, बत्तीसी पड़ गई रही ना, वो यार ना साफ हो, अरे, दुइ बरस हो से खत्म हो गया यार, घिस के, तो ये सोचे यही साफ कर ली। एक ही हमरे पास आए ले आई। यार, लेहे उठा यार, कौन है? लोहे वाला हुआ है, जो है ईंटो छोड़ाओ जात। हट्टा यार, दांत तोड़े क्या का? ना, उसे एकदम साफ हो जाता है, बत्तीसी है। तू आपन सहूर अपने लगे रखे यार, समझे कि ना आपन दिमाग? कहो। हाँ। अच्छा, अब हम समझे, सेंसोडाइन। पैरिये भाई का? बत्तीसी पड़ी रहने यार, तू। अरे देखा जा, डॉक्टर लगे छोड़वाए ले यार की। पैसा लागे हुआ ज्यादा। कह दी ज्वाला। हाँ। एक काम रहा यार, यहीं बरे तोहरे लगे चले हम। बोला। 2000 रुपये चाहत रहा। के रखो? बस काम रहा यार ऐसे। अरे बटउआ यार, तो देबे कि वैसे दे देबे? यार मान ले बतावे लायक ना होए तो। अरे तो यार हम ऐसे कैसे दे दी बतावा? कितना चाहिए, 2000? बस हाँ, 2000 चाहिए असल में ना। एक लड़की के यार प्रपोज करे के है, तो पैसो रहे ठीक है, मान ले हम प्रपोज करे गए यार, चॉकलेट मांगे लाग, पैसे न रहे। मतलब कहो तू यार, लड़की के प्रपोज करवे हमरे दम पे, हमरे पैसे से? अरे तो यार, का लड़की जाने पैसो तो है यार, हम उधार लेते तोका देबे हम। तोका यार आजे लेके रहन ही। अरे यार, जरूरी है, दे दे यार। अब देखा, बता दिन तबो ना देता है। यार भैया, हमहू की ये काम रहने, हमहू जात रहे प्रपोजे करे। तो धरे ना ने यार। धरे तो वही यार, लेकिन हम अपने बिना वो रखे रहे। अरे, वही हम तुमका दे दे यार ना। चला ठीक है, तोरो उहे बात है, हमरो उहे बात यह है। चला दोनों जने काम कर लीन जाए। चला। चला घरा चला। एक, दो, तीन, चार, पाँच, है ना, ला। कहो, 1000 तो है ही। हाँ यार, 1000 हमरे पास रहा देने। अरे यार, 2000 व्यवस्था हो पाओ, दे दे यार। 2000 ना, अब हमरे पास 2000 आवे भाई, तो 1000 तोका दे देते, 1000 हम ले लेते यार, हमें कुछ चाहिए यार। अच्छा, कोई बतावा। हाँ। तू जात तो हर लड़की प्रपोज करे, कभो करे है? नाही यार, करे तो नाही ही यार। तो भाई, कई लेबे? एक काम करा यार। का? 2 मिनट खातिर लड़की बन जाते हैं। तो मतलब सूट सलवार पहनी? अरे यार, उस तरह ना है। हाँ। सिर्फ एक्टिंग कर लिया, हम प्रपोज कर दे, देखा हम कह पाई थे कि ना है। चला ठीक है। हाँ ठीक है, रुका। हे सुनती है? हे, अरे सुनबू? काहे रिसियात गया? कहते सुन ले। हट गया बस। मान जा कहते ही। कहते ही चले जाए, क्यों देख ले ना। अरे यार, अब एक्टिंग जिन करा यार। ए। सुनात ना ने का तो। अब दिमाग ना खराब कर, बता देता ही। अच्छा, मैं दतो महकता है? गंधात है। एक्टिंग से बाहर आई जाए अब। अरे तो यार, मारत का है फिर? हाँ, तो 2 मिनट एक्टिंग करे के बोले रहे, समझे? सुनत ना आया। हाँ, तो 2 मिनट अबे भा कहाँ? अरे यार, हमारे बतियो सुने के चाही, तू तो सुनते ना आया। हट जा, रह दे, देख ले। अरे यार, तू तो कहा था, तो लड़की तो बन गया है, तो हम वह एक्टिंग करते रहे, मान ले, तो लड़की ने ऐसे इनकार कर दिस तो। अब दिमाग ना खराब कर, समझे ना? इतनी नखरई ना रहे कि का होगा थी, माने सुने एक को। तोरे प्रपोज करे के सहूर ना है हमका लागत। तू हमें जौन सहूर है, जैसे ओकर रहा दे, समझा? हमका प्रैक्टिस ही ना करे क्या है अब। चलते हैं। तो अब पैसो दे, इहाँ हमारे का होगा, सुनतो नहीं है। I love you बाबू। I love you too. बहुत अच्छा गिफ्ट है लेकिन। और का, जान ला, आपे दिल निकाल के लाके दे यही तोहका। कितना मखमल है ना? और का, हमारे दिलो मखमल है एकदम, जान ला। तू ही न अकेला रहत हुए दिल में। हाँ, समझत ही। हाँ, अब चाहे एमन समझ ले, चाहे एमन समझ ले। कहो ज्वाला, तू हियाँ का करता है? कहो, ये चीज ये हमहू पूछे के तू हियाँ का करे आया? अरे, हम तो आए अपने गर्लफ्रेंड प्रपोज करे। ले बाबू, I love you. I love you too बाबू। ए, हमार गर्लफ्रेंड नहीं, समझे कि ना? हटावा एका सब। ए ज्वाला, है हमार गर्लफ्रेंड है, हमसे प्यार करत ही। दिमाग ना खराब कर, समझे कि ना? अरे यार, हियाँ जा, अच्छा तू कान के हंसा आ गया थे। अरे यार, तू जा हियाँ से, इनका वो गिफ्ट वापस करा बाबू। नहीं। हमार ला पकड़ा, बताई कहाँ इनका? हम इनसे प्यार करे थी, तोसे नाई करी थी। ले, यही जबरदस्ती मतलब गिफ्ट देता है, यहाँ जाता है ना ज्वाला, होश में रहे, बता देता ही। तू होश में रहा, समझा? इनका पहले हम पटाए रहे। का करबे? अरे, झगड़ा ना कर कह दिन। इनका पहले हम पटाए। अरे, तो वो छेड़ी है। ना है। तू छेड़बे? तू जा हियाँ से करी पहले। का कहता, ते पटाए रहे? हाँ, हम पटाए रहे पहले। ते उल्टा सीधा बोलबे? ते उल्टा सीधा बोलबे? हे, उल्टा सीधा झगड़ा ना कर तुसे। तो का, भूल जा। होश में रहा ज्वाला, हम बता देते हैं। तुसे कहते झगड़ा जिन करा ना, हटा। झगड़ा करे के बात छोड़ा, एक बात और बताई। का? ये हमसे 1000 रुपये उधार लेके तोका यही सब निपोरा दे आए हैं। कहो, तू झूठ काहे बोल रहा है, 1000 उधार ली नहीं? हैं? देहे ना आई घरा। मतलब 1000 तू हमसे लेहा, तू अपने बतावत है? ए हो, बदल गया, देखा, बदल गया। गर्लफ्रेंड है ना, इज्जत चली जाए ना। इज्जत ना चली जाए, बताओ तो हमसे लेहे बा, रिरिया आता है, गर्लफ्रेंड सामने बेइज्जती करता है, ले 1000 उधार लेते जा, और उधार ले ले। चला ला, लग जा तू यहाँ से। हमरे तरफ से ले ले यार, तू जा यहाँ से। जा। ये जान ले कंगाल, हाँ, पैसा हमसे ले, पैसा वाला हमका देख के। अब ना बोले, बता देत ही। मारा ना। दिमाग खराब ना कर। अरे यार, तुझे आज प्रपोज दिया, तुझसे में झगड़ा करत है क्या? चला जा यार। समझे कि नहीं? पहले तू जा यहाँ से। अबे हमका जानते ना, घरे से उठवा लेब तोका। तू उठवा लेबे घरे से? और का? बता, बता, उठवा ले है। तोका बताई थे, हमका धोखा दे आ ना। तू जबरदस्ती आए रहा, ठीक है, या नाते मैं मान ले रहा, जा अब हियाँ से। हाँ, तो पहले कह दे तो हम जबरदस्ती प्यार न करब। तोहरे सहूर ना एक पैसे के हम जानत रहे, जब तू हमका प्रपोज करे तबे। ए, तोहका प्रपोज कर रहे हैं? मतलब, ए, हमन का लड़कियां हैं का? अरे ना, इनके सहूर ना है ना, तू है अटे खूब घर रिहर्सल करत रहे। अरे बतावा, तू हमका धोखा दे दू, जौन पैसो हमसे लेत रहू, का होगा थी हफ्ता हफ्ता भे? अरे यार, तू हमसे ले आया, कितना लेवा? 2000, 3000 खवाया है इनका। 10,000। हाँ, तो ले ले है। ठीक है, ले ले है, अब आज चला घरे, तोरे मुँहे पे मारब। आज कहाँ से पैसो आइगे तोरे लगा? सबेरवा तो आए राम से मांगे आत नहीं पता रहने, फुलवा बिना, चॉकलेटवा बिना। देखा, मांगे है हमसे पैसा लेके हमसे खरीदे ने। अब यह है हमका ही है, बेवकूफ ऐसा तो हम बहुत रखे, खरीद ली, समझू? अच्छा ठीक है, तू जा, तोहार पैसा मिल जाए, जा हियाँ से। तोका 10,000 मिल जाए, बता देते ही, जा। जब पैसा ऐसे मिल जाए तो कहीं ना हमसे मांगत रहो हो, हैं? अरे यार, तू यहाँ जाता है कि नहीं? तू यहाँ जा बस। इतना जान ला, तू छोड़ दइहे, धोखेबाज यहाँ है, धोखेबाज एक नंबर का है। अच्छा जा यार, ज्वाला, तू मूड जिन खराब करे यहाँ से। आओ, चला। इहो रखा। अरे, हाय, तो हाय, अटे कम बाहर में लग जा पाए। चला, आओ, चला, जाए दे उनका। अच्छा, ये बतावा, हाँ। तू कितना जने से बोलत हू? हम केहू ना बतियत बाबू, सिर्फ तोसी प्यार करत ही बस। जब तू हमसे प्यार करत हू, तो कहाँ से बीचवा में फाट पड़ा रहा ज्वालवा? ये बताए, हमरे पीछे बहुत पड़ा रहने और उनसे हम बतियात ना रहे हैं। हाँ। हाँ, हाँ, बस पता न कैसे आइन गए हैं, बस हाँ करे रहे बस। मतलब ऐसे चाहे जे जबरदस्ती करे, सबका हाँ तू हाँ कह देबू? अब ना करब। अब ना करब। ई बहुत बेकार है लौंडा। गौना में हमेशा गरियावा जात रहत है। हम ना जानत रहे और नहीं पीछे पड़ो रहे हैं। अब जाए जे पीछे पड़ा है, तुरंत मना कर दू, बताए देते ही। ठीक है। हाँ, चला।